अरे कातिक चाहे कुआर हरदम चढ़ल रहे, बनवारी पाड़े कई भौकाल हरदम बनल रहे। ओ बनवारी पाड़े कई भौकाल हरदम बनल रहे। अब तो पाई गयन हम वरदी, खरवउबै बोलेरो मारुति। अरे घूस कै रुपया हरदम घर मा भरल रहे, बनवारी कई भौकाल हरदम बनल रहे। हाँ, चले रहा हो साढ़ू, चले रहा। अब बने बनवारी पाड़े के भौकाल। अब भैया नई स्कॉर्पियो खरीद ले है, अब यही जब निखरब बैठ के तब भौकाल टाइट होए हमार। अरे जीजा, तोहार भौकाल तो वैसे टाइट रहत है, हाँ तो खाली नउवे काफी बा। हाँ, हाँ, साढ़ू, अरे गाड़ी वाड़ी चार चक्का रहत तो और भौकलवा बनत जाने। चला घरे, अब जब चुलबुला के माई नई स्कॉर्पियो देखे तो एकदम खुश होइ जाए। ले रहा हो साढ़ू, तनी और तेज भगावा राजू, तेलवा तो डरवाए है 10 लीटर। अरे जीजा, भगावत तो है, अब ज्यादा तेज भगाए दिए, वैसे बैठा है ऊपर, हच्चा वच्चा लागे जाए, भारी पड़बा गड़ही में। अच्छा, अच्छा, ठीक बा साढ़ू, आराम से चलावा, आराम से। गड़ही वड़ही में ना गिरा यार, नहीं सब भौकाल सारे के माटी मिल जाए। हाँ जीजा भाई, नई गाड़ी है, ज्यादा तेज भगावे नहीं चाहिए, धीरे धीरे एक स्पीड बढ़े। अच्छा ठीक बा साढ़ू, लै चला हो, लै चला, धीरे धीरे लै चला। कहाँ कितना दूर है ये बा घर, अब 10 मिनट में पहुँच जावा जाए। अरे रुका हो बनवारी बेटवा, रुका, रुका। देखा ये सारे भिखमंगो चला आए। अबहीं नई स्कॉर्पियो खरीदे ना कि ये सारे भिखमंगो हाजिर होइ गए। रे बनवारी बेटवा, ई नई स्कॉर्पियो कहाँ से भाड़ा पे लइके आवत हा? ए बनवारी भैया, कितने में बुकिंग किहा हो? अरे, ई भाड़ा पे नाई लइके आवत है, नई निखरवाए है, सारे देखात नाई ना, एकदम चमचमात बिया, चमकत बिया। आय, नई निखरवाए हा? अरे बनवारी बेटवा, इतना रुपया राजू कहाँ से आइ गए हो तोहरे लगे कि यार, इतना जल्दी तू चार चक्का निखरवाए लिहा? अरे छेदी काका, जाने ना रुपया कहाँ से आई बा। अरे जब से ई बनवरिया सार दरोगा के वर्दी पाए बा, तब से देखत है दुई नंबर के केतना कमाई करत बा। घूस पात लइके सार रुपया कमाए बा। अब गरीब जनता के पैसा चूस चूस सार हड़काए हड़काए और धमकाए धमकाए, वर्दी के रौब दिखाए दिखाए सार रुपया ई निखारे बा। अच्छा। हाँ छेदी काका, अरे देखते ना संझवा का रोजे बोरा भर भर रुपया आवत है एकरे घरा। जारे में जेतना दुकान लागत है सबसे वसूली लिया सार ई बनवरिया। का बा हो छेदी काका, सुखवा सारे का बारे तो नन खुसुर फुसुर करता वही? अरे कुछ ना बनवारी बेटवा, इहे कहा था हमें सब कि गाड़िया एकदम लपकउआ झपकउआ लागत बा। हाँ बनवारी भैया, ई काली कलर के स्कॉर्पियो एकदम बहुत मस्त जमत बा। ए भैया, ये स्कॉर्पियो तो अपने पूरे मौजवा भरे में केहू के लगे ना आई ना। ए सारे पूरे मौजा भरे में बनवारी पाड़े से अमीर और दमदार मनई केहू हइयो तो नाई ना। ये पूरे एरिया में खाली बनवारी पाड़ेन के नाव चलात है। हाँ, भौकाल बा बनवारी पाड़े के। अरे, उ तो भौकाल तो हइये बा बनवारी बेटवा, तो सबई जानत है। अच्छा बनवारी बेटवा, अब नई स्कॉर्पियो निखरवाए हा तो लाओ कुछ लड्डू अड्डू दिया राजू, खाई हमारे सब। अरे सारे बुढ़ऊ, हियाँ रही हम लड्डू अड्डू ना बाँटब हम। आवा जाए वहीं घरे, वहीं मिले लड्डू अड्डू। अरे भैया, इतनी मस्त गाड़ी निखरवाए हा चार चक्का, त तुहका पूरे राही भर में लड्डू ऐसे बाँटत चले के रहा। हाँ सारे सुखाऊ, बहुत बढ़िया बतावत है। चलिए पूरे राही में सारे लड्डू लुटाई आए। अरे पूरे राही भर में लड्डू बाँटे लागत तो 4 कुंटल लड्डू ही लागी जाए। इतना रुपया ना अफराद भई बा हमरे लगे सारे कि चली हम पूरे राही भर में लड्डू बाँटी। लड्डू अड्डू खाई बा तो सारे अब्बे आइ जाए घरे, वहीं अब्बे बाँटब, एक एक दू दू लड्डू मिल जाए। अच्छा बनवारी बेटवा, घरा लड्डुए बँटबा तो हमरे सब का बैठाई लिया हो स्कॉर्पियो पे। चला वहीं अब्बे लड्डुए हमरे सब खाई लिए जे। ओ तोरी ऐसी तैसी, सारे तोन्हन का हम अपने गाड़ी बैठाउब? सारे तोन्हन का अपने गाड़ी बैठाई के हमें अपन गाड़ी नाहीं गंधवावे बा। अरे बनवारी बेटवा, कैसा बात करता हो? हमरे सब का देहि में गोबर लगाए है कि तोहार गाड़िया गंधाए लागे? अरे भैया, हम तो रोज नहाई थी, रोज साबुने से, लाइफबॉय साबुन से। हाँ, सारे जानी थी हम, सबका अच्छी तरीके से जानी थी। महीने सारे एक दो दिन नहात है, कहा था सारे रोजे नहात है। अरे जीजा, सारेन का कहि दिया हटे, नाहीं तब चढ़ाई देब ऊपर है। ए हटा छेदी काका, हट रे सारे सुखवा, हट जाए दे हमरे सबका। अरे झूठ है, इतना देर हमार फालतू टाइम बर्बाद किहिन। अरे बनवारी बेटवा, बैठाई लिया हमरे सबका हो यहीं ऊपरा। अरे बुढ़ऊ बगलिया, आता कि ना, अब्बे ना सारे चढ़ाए दइहे माँ साढ़ू, यहीं सारे पड़ा रहबा। बढ़िया वाला सारे लड्डू अब्बे पाई जाबा। हटा बगलिया सारे, जाए दिया हमरे सबका। अरे चल भाग बे सुखो, नाहीं त सार बनवरिया चढ़ाए दे। हाँ, चला। चला हो साढ़ू, अब रास्ता क्लियर बा। अब की राही कहूँ रोके ना हो साढ़ू, चला डायरेक्ट घरे उतारा। अच्छा ठीक बा जीजा, चला। अरे बनवारी पाड़े कई भौकाल हरदम बनल रहे। अच्छा बहिनी, अब दवाई ववाई पी ले है, अब यही खटिया पर के आराम कर ली थोड़ी, जानिस। अरे चुलबुला क माई, ए चुलबुला क माई। अरे हे देख, नई स्कॉर्पियो निखरवा के लेके आए है। नई स्कॉर्पियो? अरे तोहार दिमाग खराब होइ गया बा? यहाँ घरे मातम पड़ा बा, आ तू नई स्कॉर्पियो चार चक्का निखरवावत हा? अरे चुलबुला क माई, घूस पात का पैसा ज्यादा होइ गया रहा घर में, हम कहें ज्यादा पैसा रखब घरे में उचित नाहीं ना। हाँ, दुई नंबर के रुपया ज्यादा घरे में ना रखे के चाही ना, सारे इनकम टैक्स वाले छापा मार दिया थे। यही मारा हम कहन कि लावा से जिल्ली रुपया वाला जाए चार चक्का निखरवाई दे, तो यही लागे। अरे नवराता में बढ़िया दिनो रहा। बढ़िया दिन बा तू है, मुहूर्त देखत हा तू। या हमार बहिनी मरस बची बा, आ तुमका मुहूर्त चार चक्का निखरवावे के परी बा। ए, त मटका तोहरेन जाती, ई सब भवा बा। का हमार थोड़ा कौनो गलती बा? अच्छा, जस कहत हा, जैसे हमहिन गोलियां मारे है, निशाना लगावे चला रहे, बड़का निशानाबाज बने चलत रहे। अरे, त मटका तुमका एक मारा पहिले कहे रहन कि जाए के समझाए दू, दुइनो जनी घरे से बहिरे ना निखरत जाए। अरे, त कौनो काम ताई निखरत पड़ा तो हमें का भा? तुमका निशाना उशाना सीखे के रहा तो जाए के बगिया उगिया वही एक अंठे सीखे के रहा। चला रहे मुहारे पे निशाना सीखे। अरे दीदी, झगड़ा ना करा। अरे सढ़ुआइन, चिंता ना करा हो, तू ठिकाई जाबू, गोलिया वे तुमका छुई के निखरी गए बा। बहिन इतना जल्दी मरबू ना हो सढ़ुआइन, भाई बियाह हुआ होए तोहार, ओकरे बाद 80 साल 90 साल के होई जाबू, बुढ़ाई जाबू तब जाए के मरबू। वही तोहार उमर बहुत लंबी बा। अरे तोहार दिमाग ऐसे चढ़ा रहे 24 घंटा तो कौनो भरोसा नाई ना, कब हमरे सबका उड़ाई दिया। अब तो दरोगा वाली पिस्तौलियो मिल गए बा। अरे नाही रे चुलबुला क माई, तोहरे सबका थोड़ा हम दाग दियब। अरे का हम मनई ना होई, हम अपन मेहरारू ना चीनी थी, अपन सढ़ुआइन ना चीनी थी। अरे जीजा बजरिया से आवत हा तो हमें तो चाट वाट लाया हा को पत्ता। ए हुआ देखा सढ़ुआइन, चाट वाट तो लावे के हम भुलाइन गए ना। इतना बजरिया ध्यान आए रहा, हम सोचन कि अब ले लेब एक पत्ता चाट, एक पत्ता चाउमीन। इनका बताई ध्यान से उतरी गवा। ते तुमका सब ध्यान से उतरी जात है। जवन जरूरी रहे ओकर तू भुलाई जाबा, जवन कौनो काम के ना रहे वह याद रहत तुम्हें। अरे तू चिंता न करा हो सढ़ुआइन, तोका चाट चाउमीन खाए बा ना। चला अब संझा के बोलेरो बैठा के चला घुमाए बाजार, तुम्हें पूरा चाट चाउमीन जवन कहबू तवन खवाऊब। अरे अबहीं बाजारे बाजारे ना घूमे जाए के बा, डॉक्टर साहब मिनहा करे हैं चले वाले का। जाए बाजारे संझा तो पैक करवाए लाया। ए, ठीक बा सढ़ुआइन, संझा खान तो ही ताने चाट चाउमीन, चिंता ना करा हो। अब ऐसे हमारे पाँच चार पत्ता पैक करवाए लाया। अरे मटका, तुमका चाट चाउमीन खाए कौन जरूरी बा? देखत यहाँ वैसे तोहार टंकी फूलत जाती बा। ज्यादा खाए लेबू मटका तो पेटवा फाट जाए। कहा था ये ज्यादा बोले ना, हमारे पेट के बारे में ज्यादा कुछ कहे ना, ये जान लिया भलमनसी बिगड़ जाए। अच्छा ठीक बा मटका, वही भलमनसी बिगाड़ा बनावा। अरे जीजा, लड्डुया निखारी हो, लड्डुया। हाँ साढ़ू, लावा, लावा, निखारा हो लड्डुया। ज्यादा मनई ना है, यहीं अपने घरे का ही कुल, लावा, यहीं बांट के खाई लिया जाए। अरे चुलबुला के बापा लड्डू लाया है, लावा, लावा तो खावा जाए हमारे सब। अरे स्पेशल लड्डू लाए है रे चुलबुला के माई, मोतीचूर के लड्डू। अरे लावा जीजा लड्डुया खाई हम। हाँ, हाँ, बनवारी बेटवा आई गए, हमारे सब आई गए। अरे ये सारे भिखमंगवा इतना जल्दी कैसे पहुँच गए हमारे घर? लावा बनवारी भैया, लावा लड्डू ये दिए खावा जाए हमारे सब। लड्डू? किस लड्डू सारे? अरे भैया, नई नई स्कॉर्पियो चार चक्का निखरवाए हा तो लड्डुइया ना खवाऊबा। अबहीं रहियन तो कहा चला अब घरा बांटत हई। अरे यार छेदी काका, ई गाड़ी तो जान दिया मजबूरी हम निखरवाए है। देखा था हमारे घर में इतना मातम पड़ा बा, एक मारा हम ज्यादा खुशी ना है, लड्डू वड्डू ना लाए है, तो सबका बस ऐसे तसल्ली दिए के कहे। जा यार बनवारी, इतना दूर हमरे सबका फालतू में दौड़ाया तू। ए तो सारे का हम कहें तोरे सबका की दौड़ लगावा। अरे छेदी काका, देखा सूंघा हो, लड्डुइया तो महकत ही बा। ई बनवरिया सार अपने सबका चूतिया बनावत बा। हैं? अरे जा हो छेदी काका, जा सुखवा सारे जा अपने घरे, लड्डू उड्डू ना आई ना हमरे। अब चला छेदी काका, यहीं पीछे लुकान रहा जाए। अब सारों ये जरूर लड्डू निखारिहैं, जैसे निखारिहैं आए के तुरंत गफत लिया जाए। हाँ सुखवा, चल सही कहत है। अरे साढ़ू, बुढ़ा उढ़ा गए सारे कि ना अबहीं? हाँ, हाँ, जीजा, चला गए, चला गए सारे दोनों मिला। हाँ, तो लावा, अब लड्डुइया निखारा हो। ए, चुलबुला के पापा, तुम तो कहत रहे लड्डुइया ना लाया। अरे चुलबुला के भाई, उ तो वनहन सारेन का चूतिया बनाएन हम। रे वनहन एक नंबर का हाहा है सारे, अब्बे देख लेते तो एक लड्डू ना, अब्बे ये मांग मांग सारे पूरा खाई जाते। अरे ए जीजा, तुम तो बहुत बढ़िया दिमाग लगाया।